पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह हुस्न मेरी उम्र 16 साल। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह हुस्न उम्र मेरी 16 साल। जहाँ जाऊँ हो जाए बवाल, हाय रे अल्लाह हुस्न मेरी उम्र 16 साल। जहाँ जाऊँ, जहाँ जाऊँ हो जाए बवाल, हाय रे अल्लाह हुस्न मेरी उम्र 16 साल। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह हुस्न मेरी उम्र 16 साल। और ये राम धई के एकर भैंस होई तो बड़की जिज्जी पूरा एकदम खेतवा चरी ना आवत बाय। काव करी अब, कैसे काव करी, पता नहीं कि ये कहे हुए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ गयू? तोहार खेतवा कुल भैंसिया चर ना आवत बाय। अरे जिज्जी, कहाँ बाटिउ? जरे जाए, उनहु के ना सुनात है। ए जिज्जी, बड़की जिज्जी, जल्दी से लठिया लइके आवा, भैंसिया तोहार कुल खेतवा चर ना आवत बाय। पता नहीं के कहे भैंस हुआ है, पता नहीं के कहे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी हो। अरे का हुए रे दखिनाही, का ते इतना जोर जोर चिल्लात है, कौन आन्ही आफत आइ गए? अरे जिज्जी, वो देखा, देखा, न जानी केकर भैंस हुए, तोहर कुल खेतवा चरी डारत बाय, चरी डारत बाय, एको न बचई देई। देख ला बड़की जिज्जी, कब से तुम्हें बुलावत है, कहेन लाठी लइके आवा, तू वैसे ही चली आई दौड़ के। जब से हम तुम्हें बुलावत है, तब से वो मारिस धनमा देखत हऊ, कैसे टेढ़ बेढ़ कई दिहिस खाए खाए के। अरे जरे जाई कि एकर भैंस हुए, एकर भैंस हुए, एकदम मारत बा, हमार खेतवा चरी डारत बा। हम का करी, हम तो लठियो लइके ना आए है, अब कैसे मारी? कौने के भैंस हुए रे, कौने के भैंस हुए, हेराई के बा, ना पता चलत बा, एकदम जान बूझ के खोले बा कि हमार खेतवा चर लिए, चर लिए। कौने के फायदा है जरा पूत फटार काटे, कौन है खोले बा? खोले बा, जौन अगर खुल गए होता, अपने तोड़ाए होते तो अब तक हेरे निकला होती। देखत हऊ, इतना अच्छा हमार खेत रहा, इतना अच्छा धान रहा, देखत हऊ बिचवा में कैसे कुल बेड़र होई गए। जान बूझ के छोड़ के चला जाइए कि चर के खाए ले, डंप होई जाए हमार भैंस। अरे तो हम बांध लेब तो दियब नाई, केकर हुए, केकर हुए, कौन खोल के गए बा? एका जान ले, अगर बांध लेबे तो दियब ना, एका जान लिए, जान लिया। अरे ये बड़की जिज्जी, जबले तू मालिक का बुलइबू ना, तबले जौन है भैंसिया पूरा चर लेई। पहले तू भैंसिया का हकावा, तब मालिक का बुलावा। अरे राम धे, ई तो हम सोचबे ना कि ये सही तो कहा थे दखिनाही। हट, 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 हुई, हुई, हट, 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 हट। हट, हट, हट। अरे बड़ी ढीठ भैंस बा, के कहे हुए भैया, ये तो फटार काटी एकदम डोलत है ना बा, कब से हट, हट, हुई, हुई के, जैसे सुनात है ना बा। अरे बड़की जिज्जी, हमें लागत है हरियर का धनवा ओके मुँहे लग गए बा, नरम नरम घास पाए बा, खात बा मजे से। तो अब्बा हम इनका धइके मुरियरिन देब, एका बताए देते हो, जे कहे ना उ आई बहुत धइके मुरियर देब। हट, हट, हुर, हुर, हट। देखत है दखिनाही, कब से हगावत है, लखत बा, घुइरत बा जैसे। का जानी कौने खुआ इतनी ढीठ भैंस। और देखा कैसे के छोड़ुआ छोड़े बा, ना गए होश खबर बा कि हमार भैंस गोरू हमरे खूंटा फैन की ना है। ये बड़की जिज्जी, हे हमें लागत बा ना, उनका ये रंगीला दीदी खुए, काहे से देखा वह देखा, ओके गैया में, ओके हमें गटैया में घंटी लाग बा, काहे से वही ना एक दिन हम देखे रहे कि उनके भैंसिया के गटैया में घंटी लाग रही। सही कहा थे दखिनाही, ये रंगीली एक भैंसिया हुए। हाँ जिज्जी, हम कौन कसम खाई, हम उनके घरा देखे रहे, उनके भैंसिया के गटैया में से घंटी बांधी रही है। वनही को होए जिज्जी, हमें तो एकदम पूरा विश्वास बाय। है रही जाई रंगरीलिया का जौन बाय ना, रंगीलिया संगीलिया, जैसे अपना इधर उधर मटका था, वैसे भैंसिया छोड़े रहा था, इधर उधर मटके चरे खाए। ये रंगीलिया, रंगीलिया, ए रंगीलिया, फतार काटे ले जाए के अपन भैंसिया, नाही तब्बे आज हम इनका मार के गिराइन देबे, या तो अपने खूंटा बहन लेबे तो फिर देबे ना, एका जान लियो। एकदम मारे ही नरक कहीं ना है, हमार खेती पूरी खड़ी खियाए ना आवत है। अरे हम का कही था जिज्जी, ले चला बांध लिया, खा गार गार दूध दही। वैसे भी तोहार देखा कितना खेतिया नुकसान कई दिए बा, तू तो एक हकदार है ये है। और मौके भैंसिया दूध हो दिए थे, खा गार गार के दोनों टाइम दूध दही, तब इनके समझ में आई जौन हर बार छुछुआवा करत ही अपने भैंसियों के जो छड़ुआ छोड़े रहा थी। हाँ दखिनाही तो सही कहा थे, लेकिन इधर रंगीलिया काहे जाए दे, ओका जनाई दे तब जाई लइके। ई ना कहे कोई कि हमें जनाए ना ले जाए के हमार भैंसिया बांध लेहिन। हाँ, हाँ, जिज्जी सही कहा था, पहले जनाइन दे तबे लइके जा, लेकिन जाए जरूर लइके, काहे से तोहार बहुत नुकसान होई गे बाय। का है रंगीला, आवत हऊ कि ना? का होए, का है बड़की जिज्जी, कब से मार रंगीला, रंगीला एकदम मारे हो, गुहार लगाए हो, कौन ऐसन बात होई गए? बात कौन ऐसन बात पूछत हऊ? तनी खेतवा में देखा, हमार खेतिया एकदम देखा कैसे तोहार भैंसिया एकदम चर के खाए डारे बाय। तनी देखा, एका हमें भरपाई देबू? भरपाई ना देबू तो हम तोहार भैंस बांध लेबे, एका जान ले। जब तक दूध दही खूब खाए ना लेबे, तब तक तोहार भैंस खोलब ना। हमार भैंस, हमार भैंस तो हमरे घरा बान्ही बाय। देखत है, देख नाहीं, सुनत है, सुनत है, झूठ बोलत है, देख कैसे झूठ बोलत है, कहत हैं हमार भैंस हमरे घरे बान्ही बाय। झूठ, एमे झूठ बोले वाली कौन बात होई जिज्जी? जब हमार भैंसिया हमरे घरा बा, त एमे झूठ बोले वाली कौन ऐसन बात हमें पड़ जाई कि हम झूठ बोलबे? हम जानत हई, जानत हई, कुल हम जानत हई तोहार, खाली जौन तू बचे के मारे झूठ बोलत हई। देख ला ये तनी ध्यान से देख ला, जौन हम कुल इतना मेहनत से धान बोए, जरई भए, उखाड़ के बैठाए, देखा कैसे तोहार भैंस कुल खाए के सफर चट्टे एकदम कई दिहे बाय। देखा बड़की जिज्जी, जब हम कहत हई कि हमार भैंस ना होए, काहे तू जबरदस्ती बतुआत हऊ? हे देखा रंगीलऊ का चोरी, ऊपर से सीना जोरी मारे हैं, अपने भैंसिया से हमार कुल खेतिया चरवाई लिए हैं, तको देखा उल्टा चोर कोतवाल का डांटे। ले, ले, मार खा, मार खा रंगीलऊ, तोहरे बहुत जौन नौटंकी आई है, वो देखा, भैंसिया, खेतिया हमार चरवावत हैं, भैंसिया से अपने तको झूठवो बोलत हैं। अरे राम हो, अरे राम हो, बड़की जिज्जी तो हमें आज मार डरिहैं, मार डरिहैं, कहत हई हम हमार भैंसिया ना होए, लेकिन देखा इनके सुनात ना बा, बचाओ पंचो, बचाओ। रंगीलऊ मोटकी मोटकी हम्मे कहबू मोटकी मोटकी, ले एक घपक्का और ले, ले के घपक्का लेबे। मारा, मारा जिज्जी, हम तो कहित और मारा, और मारा, जौन ऐसे सब छोड़ुआ छोड़े रहत ही ना, दूसरे खेती चरा चरा जबरवाए रहत ही ना, हम तो कहित और मारा। अरे बड़की जिज्जी, हम कब से कहत हई, हमार ना होए, हमार ना होए, ए मोटका, हमार ना होए उ भैंसिया। हम तो कहित बड़की जिज्जी घिर्राए घिर्राए मारा। ले, ले, तू बहुत ज्यादा बढ़ गया हऊ, तोहरे सबके ऐसे अगर छोड़ उठी ना तो मन पर का पाई, बस अब खड़ी खेती चरावे का। अरे मोरे मैया हो, बिना गलती के सजा हमें दियत बाटी बड़की जिज्जी। रंगीलऊ, अबहिन तू झूठ पे झूठ बोले हो, अबहिन तू झूठ पे झूठ बोलत चले जात हो, इतना मार खाए के बाद। अरे यह देखा, यह खड़ी है नानी, कब से हम इनका हेरत हई। चल, चल, हट, हट, हट। करे ललकी, तै कहाँ लइके जात है भैंसिया? अरे जिज्जी, हमार हुए त हम न लइके जाब? अरे रे मोरे मैया, हम तो रंगीलिया बेचारे को झूठे पीट डारेन। तब का बड़की जिज्जी, हम कहत रहे न हमार ना होए, हमार ना होए, लेकिन तुम्हारे गगवा कुछ ना सुनत रही हुआ। हाँ? करे ललकी, जब तोर भैंस रहा, कब से कहेन हेरे, कब से हम ही बुलावत हई, तोरे भैंसी के चक्कर में हम रंगीलिया के एकदम पीट डारे। जब गोरू बछरू रखे तो ओका संभार के ना बान्हे छोड़े का, ओके खियाल ना करे का? अरे बड़की जिज्जी, पूरा दिन इनके मेकअप में निकल जात, तो का ये गोरू बछरू देखिहैं? अच्छा दखिनहा, आग तनी कम लगावा करा, अपना ना देख तू हरदम बिदिया झुलनी लटकाए चलत हिउ। हाँ? अच्छा दखिनाही के छोड़ा, तू पहिले हमसे निपटा। पहिले तोहार जौन इतना भैंस खाए बा, हमें ओकर भरपाई करा। तोहरे भैंस के चक्कर में हम रंगीलिया उठाई के पीटे है। पहिले जा जौन है उनके घसेटू के हियाँ से झंडू बावा लेके आवा और रंगीलिया को ओका खूब अच्छा से मीजा। ओके बाद से जौन है अगर इतना कुल ना करबू तो हम तोहार भैंस बांध लेब, दूध दही खाब, एका जान लिहू। तोहरे सब बहुत ज्यादा बिगड़त चला जात है। सोचत है ऐसे चरावे खियावे के ना पड़े, दूसरे खड़ी खड़ी खेती खियाए पियाए ले।